अबहीं सुतल है का, कुरहुन के लाज नाहीं लगत, भला अबहीं सुतल हिन कुल। हम तन बूढ़ी इतना कोरा मांग के बूढ़ी कइके लेके आवत है। हाँ? 4 बजल, कब कुल कटिहैं, आ कब कुल बनिहैं, थोड़ी बान्है के बाद। तौने पर कुल कहिहैं कि ए बूढ़ा, मजे का चिउरा कुटाया। देखा नहने का हाल, हम पुअरा मांग के लेके आवत बाड़ी, बूढ़ी कइके लेके आवत बाड़ी, एनहने कुल सूतल बाड़ी, कुछ पता नाहीं चलत बा एनहने का। आय? कहिहैं कि इतना इतना तो पहले कुल भात खाने, इतना इतना दराय के धइ दे, भात बनइहैं, खइहैं, इतना इतना कुकुरे बिलाई के कुल फेंकइहैं। धान काटै के बा, ओइसे परल बा, और चमा जात बा धान, खर्रा जात बा, टूटी दुनिया का चाउर। नहने का देखा ए बहिनी, कुल केवाड़ी बंद क के सूतल बाड़ी। हम चल जाते रहने, उठ के कटबो न करिहैं, बूढ़ी बना देहली, सेर भर उसीन के फेंक देइहैं। खइहैं तन खइहैं, नहीं गड़हा में फेंक देइहैं, कुकुरे बिलाई में फेंक देइहैं। कहाँ हऊ रे? तोहरे के इहे बाप भात सिखवले हवन। आ इन्हें खोजे त कहना कि खेती हक ना है तोहरे। आ जब हम खेती भी रहती हमरे यहाँ, तो तोहरे तार के 4 बजे ले सुतल तू, तो कैसे हमार लवाई भी नहीं आवल? हैं? वो कहाँ है? का भल बूढ़ा, का हकड़त हऊ इतना? हकड़त है। सुता में आ, आज कहना कि खेत ह कि ना ह? खेत ह कि ना ह? आ ये लोगन देखा, तो कहिए खेत ह कि ना ह? अब खेत गिरस्ती देख के कहले हवन, तो अंतन सुतल ही 4 बजल, अब लगी पकड़ी लेगी। हम एक बरबरात हऊ, और जगह सबही सुतल है ना। कहाँ है रे? तेज बरबरानी। कहाँ है ता? तनी भर खाना तनी भर पकड़ल। का बा, नहा धो के हम खुद ही तैयार ही काटे जाए बिना। खाना वाला चलिया घुमा के। तब का? हाँ? खुद ही सुतल है, इनका बस हम देखा नहा धो के बस जाए वाला। बाबू कहाँ रही ना? लहसुन धनिया बुआई के हा, धान रोपाई के हा, गेहूं बुआई के हा, देख के तो गई ना, देख के गई ना। तू चला करत जा। देखिए नहीं, हाँ? कहा कि ना, हाँ? तो चला करा। चला करा, हम जाती बकरी लेके। खेत गिरल रहे चाहे काटल रहे चाहे, जाके काटा लो। हम जाती, तो लोगन का यह चाल सहूर रही, तो हम मर जा, तो कैसे करबू लगन? बेच देबू, तो लोगन। जा दे ना बूढ़ा, का चिल्लालू, जा बकरी लेके हटा। हम जाती बकरी लेके। दे तू ना। तो तूने निकल जा खेते में। दवाई देवा पहले, खांसी आवत है खुद। दवाई दवा खा, देखा कि टिकिया खा, खा, जा बोलो, काटा खेते में। हमें दवाई। वो को दे दे, एक टिकिया तो खा ले। खा के जा बोलो, काटा। खांसी के सिरप चाहे, बुढ़िया के ही दवाई देते। सिरपो हमार बचल है। ना सिरप बचल है, थाम। थाम, देखा कि टिकिया खा ले, सिरप का ढक्कन पी ला, कोनो जा काटा। हम जाती पकड़ लेके चरावा। अब पकड़ लेके जाई की। तो यही बाबा तो रहना दे हम। रहना देबू? हाँ, खेत देख के गाल हुआ, करे, अतार बिटिया करती ना। जा, बुआ, रात का कुल पकड़ी गई, जा, चल। हाँ, हम जाती पकड़ी लेके। पकड़ी लेके जा। जा, आराम से 5 बजे ले जाए लगा। हाँ, बुढ़िया एकदम जिया में उपास कइले हिया। सुताऊ ना रे, पूरा ना रात में। हाँ। अभी तो सुते हैं, राजा लौला लगे चल गई। कवाड़ी बंद कर दे, नहीं तो सर्रावा कुकुर सुन जाई। चला, चला, जा काटा। ले जाके बाकी पूरे जाके आम ले ले। लेवल जा काट लेवल जा, बुढ़िया के तो बरबराए का काम हला। मन करला एक दिन ढकुरवा ओकर दाब दे, बुढ़िया खतम हो जाए, कुल कहानी। चला, बतावा, 2 बजे कहती जा धान काटे, ना घाम। घाम लगत बा दुनिया भर के, चल थोड़ी थोड़ी काट के भाग जा। चला, जैसे जिंदगी भर के एकदम जैसे जान के आफत मचैले है बुढ़िया। हाँ। जिंदगी भर कैले बाई हुआ रातों दिन, ये तो करवावा। भंटावा बोले, नहीं तो खराब करी। हाँ, वो तो बहुत जोर करी। हाय, हाय करन, कुल जैसे जाना तो जियो जैसे गाजा एकर करके। हरदियो केतना हरिया आई है। मन करा तो ढकुरवा दाब दे, एक आध दिन खत्म हो जा। नावा बुता जा। बार बार, बार बार करनी रोजा, खटिया पले उठत देरी नहीं, बरबराए चालू। आई देखा पोखरिया में कितनी जोर मछरी बुलकत है। बैठार बड़ा जोर घाम लगत है, बुढ़िया एकदम रल या, हमार जीव के बिया देला। घाम लगत है, बाकी न दू दू पैड़ा धइले हो तू, सने दे कटले हो तू, सबेरे सबेरे घरे चलो। दुकान से आई, बकरी चरा के वाला आई गई, बिचौ में भी आ सकला। आ जाई तो कही कि देखा कुल कटली ना आया बहन, देखा बड़ा जोर घाम लगत है, खांसी आवत है, कपार पिरात है। ए, जीव जैसे उबिया गेले, मन करता कि मुड़िया धइ के रेती देई बुढ़िया का। हमार जीव जैसे हैरान कइले है। बाऊ भैया पर जात रहनी। पता नहीं कितना सरबस दे देले हैं बिटिया के, बिटिया के तो एको खेतवो ना। खेतवा ना, दुआर भैया ना, खेते के तो बड़ी दूर बाटे। तोरा कहिया कि बाऊ आवे ना, तोहर पूछे ना कि खेत ओत ह कि नाही। भले घर दुआरे जगह न रही तो खेते में न बनवाई, खेत न रही तो। बाऊ भैया पूछले हमका बेकार कर दिया। ये बढ़ा ही मन करे डूब डूब के नहाए। डूब डूब के देखा कतना में मोटा मोटा एमे कीड़ा रहल, कितना एमे सौरी सीधरी कुल छोड़ले हुआ। एक दिन यही एमे मछरिया मारल जाए का यार? चली भाई, नहीं तो बुढ़िया रर लगे रही है। चला नहीं तो हल्का उधर बकरिया लेके गई है। हाँ, देखा, उ पेड़ जो ना, ओहे जुग से खड़ी होके लखत है हुआँ से। अरे, कनिया पे हाथ देके हुआँ से लखत है। जैसे जियल पे सवार कइले रहा। हाँ, अरे हाँ, सही है। देखा, एकदम सोझे में खड़ा है। एको कोने ओकरे कुछ लगत ना। चल, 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 जल्दी चल, हाँ। हे दीदी, हम एतना ले काटब, तू ओतना ले कटिहा ना। नहीं। काहे? कितना ले तू कटबी? हम एतना ले काटब, तू ओतना ले कटिहा ना। हाँ, हाँ, बहुत तू ही चलाक है। चल, हम तोन से बाँट के कटवाई। एमा चलाकी वाली कौन बात होला? हाँ। धान काटाई लो, कुछ चलाकी देखावाई लो। हाँ, बुढ़िया हुआँ रहती है, यहाँ है। बहुत चलाक भइल है। चला, चला, हम कटवावत है तोहसे। चला, नीक से न करबू तो बूढ़ा से साहब तो कहाई दे। हाँ, तू कह देबू तो हम तोरे कमाई काम हो बुढ़िया से करब। और डर लगी तो खमचबो करब हम, हाँ। बूढ़ा किससे कहबू, पहले ही तो अगिया हमही घर में जाई। अगिया घर में जइबू तो का? चला बाँट देते ना हम खुद। जितना तू कटबू उतना हम काटब, चला। देखा। बाटा बूटा मत। नहीं, जल्दी ना, चला काटा ऐसे। ए, देखा, ए, देखा, इधर तका, इधर। तू देखा। ये देखा, हम कहिया हम चप्पल रख देते हैं। एक चप्पल हो गल? ना ले हो गल। ए, दू चप्पल हो गल। देखा, देखा, दू चप्पल यहाँ ले हो गल हमार ना। यहाँ वाला यही रख देते, ये देखा, इधर रख देली ना, यहाँ ले देखा रख देली। अब देखा तू यहाँ ले, यहाँ ले काटा। सॉरी। हाँ, तो बेसी बताओ तो, चला पहले नहीं, नहीं, बरोबर, बरोबर है, बरोबर है, चला। पहले चला, दू चार कटबू, दू चार पेड़ा भी बस। नहीं, चला, काटा, चला। चला, जल्दी, जल्दी काटा। उधर काटा, उधर काटा, माथे ले काटा। चला, चला। काटा दा मोटकी के, काटा दा। सबले ढेर खानी भात, सबले ढेर भात खानी, अब भले काटत हैं। खा खा के एकदम मोट क हो गई हैं। हम तो जितना खाब उतना न करे। अब हमहू आराम आराम से काटला, काटा हबुआ हबुआ वही। करे हरे, अरे, का हो? कितना कटली? हम देख कितना काटे, कितना लेके गए, तू कितना कटली? हाँ, ये देखा, ई गली मती लेके जात है, तो उसे कैसे करे है, अरे, कैसे, कैसे कहा थी ना कि हम देखा कितना चक्कर पैरा लेके जात है। कितना चक्कर ले ले, कहाँ कटली? चला देखा, तू खाली एक का हाथ के लेके जात हो, हम देखा कितना चौड़ा लेके जात ही काटे के। कितना चौड़ा ले ले है? देख ला। देखो, उहाँ से लेके उहाँ ले हम काटत है। हाँ? तू तो बस कोली भर लेके हम इतना देखा चौड़ा लेके जात ही काट के। चौड़ा लेके जात ही? काटा, तू तो सबसे ढेर खा लू, खा के मोटा गई हूँ। खा के मोटा गई? तू ना खइती, तू हवा सुंघा ली? हाँ, हवा सुंघ ले तब पतीला है। ढेर लगबी ना, ऐसे मार देब, जाने कि ना? ढेर लगबू ना, तो मैं से मुड़िया उतार दे। तू मुड़िया उतर जाई, माँ, मार के देखा। अरे, तू तो ढेर खा लू ना, तू ढेर काटा, बस। हम ढेर खा लू, तू कम खा ली, तू हवा सुंघा ली, हाँ? हवा सुंघी ला नहीं, खाई ला हम, बाकी तोरे इतना ना खाई ली, साला। हे देख, ज्यादा लग, अरे, तो मार दे, जाने कि ना? ज्यादा लग, ज्यादा लग। अरे, मतलब, हमरे लिए ज्यादा मोटा नहीं है, यही सब। अरे, तो बहनी है, का है, तो लोगन का होय कि करे घर का पतो होय हो, करे घर का पतो होय हो। हाँ? अरे भैया, भैया, बड़ी झगड़ा कर ले, इन लोगन से लाज शरम होन लगत है। देखा, ये देखा, ये देखा ना, इको ढेर ना काटे तो झगड़ा, ये तनिका काटे तो ना। तो लोगन झगड़ा कर ले, धान काटे में। झगड़ी झगड़ा इहे कइले हला। हम देखा हाथ वाला काट के लेके गइली है, ये तन्नी से लेके यही ठेन हाँ कोनो। जितना कटिया रे, उतना ना कटिया। हाँ, देखा, हम मजे का काटत रहे, ये तन्नी से काटत रहनी है, बस ये ना काटे लगनी है, लड़ाई हम ना काटब, मारे लगनी है। चल काटा, हम ना काटब, हम आई बुढ़िया हम, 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 हम काटब जाते, मऊ बुढ़ा है, मऊ बुढ़ा से कहला जा। चल, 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 तोके बताइए, चल। चल, चल, बुढ़िया से कभी तो हम ना खाब ना, चल, चल, चल।